मेला लगा है बीच शहर, मुझे मेला घुमा दो साजना, मुझे मेला घुमा दो साजना। चलते चलते प्यास लगेगी, चलते चलते प्यास लगेगी, मुझे ठंडा पिला देना साजना, मुझे ठंडा पिला देना साजना। हेलो, के बोलत हो भैया? अरे हमार स्वीटहार्ट, हमार गोलू मटोलू, गोलगप्पा, तू हम्मै भूलि गयू? अरे हमरे आवाजियो से तू हम्मै नाई पहचानि पायू? हम तोही से बतुआए खातिर फोन लगाए हई, हमार जान। अरे तो भैया, आपन नाव गाँव बतुआओ, तब तो ना तुहसे बतुआई। अब यस थोड़ी ना आवाजिया से केहू केहू पहचाने लियाला। अरे अब का नाव गाँव बताई, जब तू यस चीन्ही नाई पावत हो हम्मै। हम सोचे रहन हम्मै भुलान नाई होबू तू, लेकिन हम्मै भुलाई गयू, हाँ, ई कैसे हो सकत है? तोही से तनी भर गुप्त गाय करे खातिर, बतुआए खातिर फोन किहे रहन कि पुरानी यादें फिर ताजा होइ जाई, लेकिन तू हम्मै भुलाई गयू। का हो, जज्जे काहे मुँहा बाय के बैठे हो भाई? तो देखन केहू से बतुआत रहे हो, का होइ गया हो? अरे बहिनी, कौनो दहिजरक पूतक फोन आया रहा, कहत हो तोहार पुरानी यादें हम्मै अब याद आवत है, पुरानी लम्हे, हम तोसे बात करके यादें ताजा करे चाहित है। सोचो, ऐसे झूठो हम्मै फंसाई दी, बदनाम कइ दी, दहिजरा का पूत मारि के परेशान किहे बा। कहूँ अब कलुआ के दादा सुन ले तो वैसे मारि के दुर्दशा होइ जाई। बड़की जिज्जी अबके फोन करिहैं दहिजरो के पूत तो बताई तो हम्मै, हम उनका माई नानी कुल नहीं याद धराई देब, जौन तोहे जानू जानू कहि के परेशान किहे दहिजरा के पूत, भगवती माई लूट के लइ जाए उन्हें। देखो, देखो, बड़की जिज्जी फिर फोनवा बजत बा, बजत बा। उठाओ बड़की जिज्जी, हैंड फ्री करो तब बताइत है ना दहिजरो के पूत हम। ले बहिनी, हैंड फ्री कइ दिहन। हेलो, हेलो, बोलो भैया। का जानू, तू हम्मै भैया कहत हो? कई बार हम मना कइ चुका ही, भैया ना कहा करो, तू भैया कहत हो, तोहार भैया हम नाई होई। नहीं, नहीं, तू दहिजरो के पूत अपने माई के भतार हो, अपने दीदी के भतार हो। का करे हमरे बड़की जिज्जी के लगा फोनवा करत हो दहिजरो के पूत? अपने माई दीदी से बतुआई लियो, नाई पेट भरत बा। परेशान किहे, दहिजरो के पूत मिल जाते तो मारि के कचूमर तान निकाल दीत। अरे ये कौन बदतमीज औरत आ गई, चलो बाद में फोन करता हूँ। ब्लैक लिस्ट में डार दियो बड़की जिज्जी नंबरवा एकर, दहिजरा के पूत के फिर फोनवा नहीं आवा, ब्लॉक कइ दियो।